जा, ना हैजवा पकड़ ले, दलिद्दरऊ लइके गए रहे हमार दवाई करा, हमें कुछ खवाए नहीं, मार डारिन भूखे दलिद्दरऊ, भिखमंगऊ, भिखरियऊ। हमरे बोली नाय निकरत, अपने गबर गबर कबो चाय, कबो समोसा, कबो मटर, कबो छोला चावल, कबो पूरी, कबो कुछ ना कुछ खात रहे गबर गबर गबर, हमें पूछबो नहीं किया को दाई है, भिखमंगऊ दलिद्दरऊ। हमार भूख के मारे जीव जात रहा, लेकिन हमें एको दाई नहीं पूछिन। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ई का होई गे दादा, काहे रोवत हो तू? अब का कही बहिनी, हमरे भूख लाग रहा इतना कस के, सुबेरे सुबेरे कहिन चलो दवाई ले आवा जा। 12-1 बजे गए ना, और डॉक्टरो दहिजरा खुद नाई रहा, जानो कहूँ चली गए रहा था, गमई उमई दवाई वही कर के उके। ओकरे बाद हम वहाँ से आए, हमरे इतना भूख लाग रहा कि का कही हम तुझसे हमार बहिनी। हाय रे मोरे मैया, का कही अब हमार जिज्जी, बड़े जनी के तनिको दिमाग नाई है, बुद्धि विचार नाई है, न इनके कब्बो दिमाग रहा, न कब्बो होई इनके दिमाग। हमार जिज्जी, अब का कही बड़े जनी के। तो जिज्जी का करावे के रही, तबीयत तोहार खराब रहा, का भा रहा जिज्जी हमार? अरे हमार बहिनी, हम का बताई, हम गए रहे ना अल्ट्रासाउंड करावे, ठीक है, खाना वाना नाई खाए करे, पानी इतना पियाए, इतना पियाए कि पियाए के बाद ओकरे बाद अल्ट्रासाउंड बा, ठीक है, ओकरे बाद हमें कुछ ना खवाइन, हमें भूखे वैसे ले आए। मारे भूख के हमार जीव जात रहा, इतना गुस्सा लागत रहा जिनको को पापा को बड़ा कि मना कहे मारी मुड़वा फाट जवारा मंडवा इनके। आए रास्ते में हमें दवाई देते खरीद के कि लियो दवाई खा लो, हमार मूड़ पिरात रहा। हमारे पापा। अच्छा ना, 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 हे जिज्जी ना रो, रो, ना। होई सकत हो बड़े जनी के लगे पैसा वैसा ना रहा, वही नाते ना खियाए हो, ना रो हमार जिज्जी, ना रो। हाँ, भतार काटो, नहीं तो तू ये कहा ना कि उनके लगे पैसा वैसा नहीं रहा है। अरे चक्की से हमेशा मुँह गबर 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 चलते रहा, कुछ ना कुछ खाते रहते रहे और उनके लगे पैसा नहीं रही तो कहा थे नहीं। मैं और अंशु दोनों जने मिलके खूब खाइन दादा, खूब खाइन, हमें कुछ नहीं खवाइन, हमें पूछबो नहीं के ना। अरे हमार दादा। अंशु घरे यार, अंशु कहा दिन चलो चाय पी लो, ई नाई कहा दिन के बुला ली लेके चली पिया दे चावा, कहा दिन चलो चाय पी लो, कहे के लिए खाली कहा दिन। तो हम वो कहन रह दियो ना, हम पियब चाय हुआ। आ जीजी, ये अंशु के हो जीजी? अरे वह कार्टून हुए अंशु। ओ ले जीजी, वरना तो हमहू जाने तू तो कार्टून होइए हैं। आइन घरा दिया कर, न दाल है, न सब्जी है, न कुछ है। सुक्के भात खाली धरा है। अब हम का खाए रे भैया रे भैया। हमार हिस्सा खाना ना ले पावत रहे, हम कुछ नहीं खाए ना। भौजी पाए लागी। खुश रहो सुखिया भैया। आए भौजी, का भाई, काहे रोवत हियो? तबियत पानी सब ठीक है ना? भैया पानी तो ठीक है, बस ये तबियत नहीं ठीक है हमार। काहे, का भाई? सुबहिया देखे हैं बनवारी भैया लेके तुहाँ जात रहे कहूँ। बस भैया खाली लेके जाते रहे, न भगवती माई ले उठ के लेके जाए, न हैजा पकड़ा, न घुरकवा पकड़ा, हमें लेके खाली गए रहे। हमें खाली चूतिया बनावा रहे, चूतिया। बस वो भतरा काटिस बतुआत है, ये होटल है बैठ के गोबर, गोबर, गोबर खात है खाली। जानो सुखिया भैया, आज हमार आत्मा बहुत दुखी कर दिया जिनको बापा। आए भौजी, ऐसन कौन बात होई गए आज? भैया, आज का भवा ना कि जितने आज हम खाए ना है, उतने आज हम दबाए, दबाए, ठूस, ठूस के खाए, गबर, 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 हमरे से मन में खात रहे, हमें पूछबो नहीं किया है, को दाए। हाँ, हाँ, सुखिया भैया, एकरे माने आज बड़े जनी आज दबाए, दबाए, ठूस, ठूस खूब खाए। तकलीफ या बात के ना रहा कि हम ठूस, ठूस के खूब खाए, तकलीफ या बात के रहा कि हमें खाए के ना रहा, हमरे से मन में खूब खाए, हमें ललचवा, ललचवा। बहुत अन्हेर कइन बनवारी भैया, बहुत अन्हेर कइन भौजी, हमार एकदम नाइंसाफी किए हैं तोहरे संगरी। ऐसन तो उन्हें नहीं करे के चाही जैसन करे हैं बनवारी भैया आज तोहरे संगरी हमार भौजी। ननद मोरे छिनरो है दैया दैया, ननद मोरे छिनरो है दैया दैया, है दैया दैया, है दैया दैया, ननद मोरे छिनरो है दैया दैया, ननद मोरे छिनरो है दैया दैया। हो ले, ललको भौजी आइ गइन। जाते रहेन ललका भौजी किहाँ, जाते रहेन पाइप मांगे धान सींचे खाती, हो आइ गइन ललको भौजी। चलो ठीक है। आ, ई बड़की दीदी का होई गई आज? अरे जौन बड़े जनी बाटा है, गए अपने धसा धसा ठूस ठूस के खूब खाए, और बड़की दीदी पूछबे नाई की है। अब अल्ट्रासाउंड जब होई तब नाई पूछे बड़की दीदी के। तो यही नाते बड़की दीदी बड़े जनी से गुस्सा नहीं ने, रोवत थी, उनके ऊपर गुस्सा थी। का कहो जिज्जी, अब हम का कही तुहे रामदेव बताई, तो तू जिंदगी भर बौरही बौरहिए रहि गई। तुहे नहीं कहे चाहिए बड़े जने से कि हमरे भूख लागा है, खियाओ, हमें हऊ खियाओ, हऊ लाओ, अपने तो खात हमू खियाओ, हमरो भूख लागा, नहीं कहे चाहिए तुहे बड़े जने से। हाँ, सही बात है भौजी, तू ही कह देवे लग रहा कि हमरे भूख लागा है, हमें खवाओ कुछ। कहो सुखिया भैया, सुबह से हमरे संगरिया है, डॉक्टर कहे कुछ खाए होए ना, खाली पानी पियो। जब जचे वचे होई तब ना नहीं कहे चाहिए कि चल मोटकी तुका कुछ खियाए हुए रे, भुखान होबे, दिनेश कुछ नहीं खाए है, हमें पूछबो नहीं किया को दाई। हाय रे मोरे मैया, अब हम का कही हमार जिज्जी, जिज्जी तोहरे साथे बहुत बड़ा अत्याचार भा हमार जिज्जी। कहाँ सुबेरे से लेके भिने तक, भिने से लेके साँझे तक चबर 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 हमेशा मुँह चलते रहा। आज देखो एक दिन हमरे बड़की जिज्जी मुँह सुसुक कुसुक के खतम होइ गया है, एकदम से झुराई गई। इतना ना आई ललका जिज्जी, आ जिज्जी बोलिया और ये सुनो, साय साय बोलत हिन कैसन, ऐसे रहा बड़की जिज्जी बोलिया। अरे बोले देते रहिन बड़की जिज्जी तो पूरा चौराहा गूंजत रहा कि क्या बोलत, हाँ बड़की जिज्जी बोलत हिन। नाही बहिनी, बड़े जनी नाई खवाइन पियाइन कुछु, बहुत बुरा किहिन बड़की जिज्जी के संगरी। तो जिज्जी कुछ खाई पियो कि नाई अबहिन? अरे ललका जिज्जी, अब का कही, उहे वाली हाल है, जब घर से खाए चलो तो बाहरो मिलत है, और बाहरो से खाए का आओ तो घरहू मिलत है। लेकिन जिज्जी के साथे उल्टा होइ गया, घरहू से खाए के नाई करें तो बाहरो नाई मिला, और बाहरो से आए नाई खाए के तो घरहू कुछ नाई मिला। का देखिन आई तो सूखे भात रहा, ना दाल रहा, ना तरकारी रहा, ना रोटी रहा, कुछ नहीं रहा, सूखे भात। का खाई हमार बड़की जिज्जी? हो चंपा बहिनी कहत रहिन कि तुहा खातिर बहिनी बनाए रहन भिंडी एक सब्जी, तू नाई जाए और हम खाए ली, हम जरे जावन हो कटे पे नून रगड़त हिन। अच्छा तो का भइल हमार जिज्जी, भिंडी एक सब्जी खाए लिए हो तू? अरे ललका बहिनी, ऐसन बात नाई रहा, आलू के सब्जी बनाए रहन भिंडी के, भिंडी सबके खिया के ना लियो खिया दे, थोड़ा भिंडी बचा रहा, जानत जब हम भिंडी नेनुआ कोहड़ा करैला भाटा हम नाई खाई, हम खाली आलू के सब्जी खाई, तो हमरे खातिर थोड़ा सा आलू एक सब्जी बचाए दिए होतिन। आई रे मोरे मैया, बोलिया ना निकलत हमरे जिज्जी के मारे, भूख के मारे। भौजी, भौजी, तू चिंता न करो, हम जाए थे चौराहे पे, चाट फुल्की चाउमीन लाई तो पहले तू खाओ, भैया भैया भाड़ में जाए। अरे भैया, ये तो तू ना बोले कि यार एक प्लेट चाट में हमार भूख नहीं जी, कम से कम तीन चार प्लेट फुल्की चाहिए, पाँच छह प्लेट चाट चाहिए, तीन चार प्लेट फ्राइड राइस चाहिए, कोल्ड ड्रिंक चाहिए, मीठा फुल्की चार प्लेट अलगे चाहिए, तीखा फुल्की चार प्लेट अलगे चाहिए, पनीर वाला समोसा चाहिए, मटर चाहिए, पाँच छह प्लेट चाउमीन चाहिए, मंचूरियन चाहिए चार प्लेट। इतना कुल हमें चाहिए, तब जाके हमार पेट भरी। अरे बाप, अरे दादा हो दादा, अरे भौजी, इतना कुल हमें खरीदे के खातिर हमार किडनिया फेफड़वा खेतवा इतना कुल बेचे के पड़ी, तब कहूँ इतना कुल जाए का आए पाई हमार भौजी। तो क्या भैया, चाहे क्या हमार साथ दे चाहे ना दे, लेकिन तोहरे ऊपर बहुत हमें विश्वास रहा कि सब हमार साथ छोड़ दे, हमार देवर हमार सुखिया ना छोड़िए, हमार बेटवा समान हुआ। हम तुम्हारा थोड़ा बहुत मानी थे सुखिया भैया। अब भौजी ऐसन बात तू कहि दिए हो कि अब चली चंपवा के चाहे एक आध ठू गहना वहना बेची, चाहे एक आध बोरा गोहूँ बेची, तब इतना सामान आई। बेचे के परी, चाहे जौन बेचब, लेकिन तुम्हें इतना सामानवा खवाई, चाहे जहाँ से खवाई। भैया, लागत है बनवारी भैया यही सन खियावे पियावे के नाई रिस्क लिए हिन। सोचत रहा होइहैं कि जौन साइकिल वाइकिल लाइन, उहो बेचे बाचे पहले ने खियावे के चक्कर में, ना ते ना खियाए होइहैं। अरे मैया हो भवानी पड़े जाए। बड़की दीदी इतना गिनाए दी ना, बाऊ का कही हम। लेकिन भैया, हम यह सोची था कि बनवारी भैया इतना कमाए, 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 कमाए मरत हैं, लेकिन यह मेरे खवाए रही तो कहाँ से घर में आती हमारे भैया, कहाँ से? लेकिन भैया, एक बात है, तब्बे गाँव में ठेलवा वाले लेके चलत चटवा चाउमीनिया कि चाहे केहू खा चाहे ना खा, मेहरारू जरूर खइहैं, चाहे बूढ़ा के चोराए के चाउर बेच के खा, चाहे गोहूँ बेच के खा, लेकिन खइहैं तो खइहैं मेहरारू लोग। यही ना तो सरऊ लोग लेके चटवा चाउमीनिया ठेलवा पे लेके चलत है गाँव में। एक बात और है भैया, जौन ई गनवा गावा है, तौन सही गावा है, कौनो झूठ नहीं गावा है रे ये गनवा। सखी सैया तो खूबे कमात है, महंगाई डाइन खाए जात है। सखी सैया तो खूबे कमात है, महंगाई डाइन खाए जात है। कमा कमा के मर गए सैया। अरे पहले हट्ठे कट्ठे थे, अब दुबले हो गए सैया। कहो सुखिया भैया। अब भौजी का कही, कुछ कहे नाहीं जात है, कहे बिना रहू नहीं जात है, कहू नहीं जात है। ई जौन गनवा गाए महंगाई डाइन खाए जात है, महंगाई खाली हटाए दिया, सब स्वतंत्र हो जाई, सब आराम से अपन रही खाई। कहो सुखिया भैया, कहो, महंगाई डाइन खाए जात है, गयो कहत हवा ना, हम तुहें डाइन लागे थे, डाइन। ए भौजी हे, हम तुहें नाई कही था भौजी, नाई कही, तुहें हम कब्बो नाई कही सकी थी हिजुर फिजुर हमार भौजी, तू हमार निक्की भौजी नाई, मोटका भौजी हमार हुआ। लेकिन चाहे जौन होए, बनवारी भैया के तुहें खवावे चाहत रहा, इतना बड़ा नाइंसाफी नाई करे चाहत रहा बनवारी भैया के तोहरे संगरी हमार भौजी। अरे रुको, रुको भैया लोग, कहाँ जात हो सब जनी? अरे जाए से पहले वीडियो के लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो, तब कहूँ जाओ।